मौका बढ़िया बा, रोवत बा। वो दबाए। अरे निकाल ला, गहरे नींद सोवत हाँ। हाँ? ई का हो? ई का करता तू? ना, आराम करा। ये का करता, आराम करावत हा? सही ना लगता भैया, का करता है यार? कुछो ना, कुछो ना, आराम करवावत है। आराम करावे खातिर हम सब लइके आते हैं। उठाओ, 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 उठाओ। ई कौन आराम करावत? उठाओ, उठाओ, उठाओ। रुक जा, रुक जा। हाँ, डाल, डाल, ये हमें का करता हो? ई तोहका देखा। स्वर्ग देखाऊ। स्वर्ग देखाऊ बे? हाँ। कुछो ना, कुछो ना भैया। ओकरा पहिया वो बड़कवा है। अरे भगवान रे, लागत है ई मेहरारू जौन बाटे, तो मेहरारू करावत है इनका सबका। बस, हे। उठाओ, ले चल, ला दे। हाँ, वो पकड़ा, वो पकड़ा, वो पकड़ा। रुक जा, खटिवा हटा दे। हाँ, खटिवा हटा दिया। क्यों देखता हूँ ना, है ना? हाँ, चलो पकड़ा। अरे भैया, कहाँ ले जाता है यार? बहुत वजन। अरे, वजन तो है ही, खात पियत रहे तो वजन है। अरे, ले चलते ही तोहका झलना झुलावा है। खेत देखिए भैया, चली। हाँ? एक तो दूरी दूरी खेत है। ए प्रदीप, अरे छोटकऊ बहरवा चला आवा, वहीं घर में अंडा देता है। ले बहार एका। अब भाई हम बहारा, तू का कर, तू बहारा? तोहरी ऐसी की तैसी में। कहा न करबे, कहा न करबे हमार, हमार कहा न करबे? नहीं। कैसे ना? हाँ? कैसे? बाहर, बाहर ही। बाहर, बाहर, बाहर। बाहर नाहीं तो चापे के दिए ना, जौन पेल ले थू टाठी पे जौन घूमत रहत है। ये है दुल्हनिया। बहार बे के तू हियाँ निपोरा के है। का हो? इतना धर धर रेलू दवा ना कर। ए? एका बढ़िया साफ कर दे। झाड़ू मरवावत यहाँ। अरे, का भैया, तू ये खड़ा होई के लाखे बे। ए दुल्हनिया, छोटका, ये बाकी ये है। अरे ते बाहर न, तो ए बे, रुक, रुक। अरे तू कैसा बिना बाहर, का मारत यहाँ? कैसे न, हैं? कैसे? अरे। का तू का बात है, का बा, बतावा, का? अरे कहा कि जवन हम कहा ये घरे में उहे होए। अरे होए तो इतना कहाँ गरम भया है? गरम है हमारा भाई, तू आवत है बैठे बैठे, पेल लेत है, घूमत है, घूम के वहीं गया है। घर में बाटू, खानवा पीनवा खातिर तो खानवा पीनवा का हम ठेका ले है, केहू के ठेका ना ले है। आए हुक बियाह होइ जाए तो हुक मेहरारू आई तो जाए। बियाह जब होइ जाए तब होई, जब तलक हम कहा तही जवन उहे होए। आ तू ये चल तरीका तो है गलत है छोटका। सुन ले, आज हम हियाँ जवन कहब उहे होए, ना जाए भाग के चला जाए, हुआँ ना पेले के देब ना। और आज की पहली बात, और सुन ले, हाँ। पहले हमार बात सुन ले, ना तो इहे मुँह में डाल देब तोहरे। करा भैया, करा। सुना, तो मनमानी एका भगवती गाड़े का, एका घर से निकाल दे। सुन ले पहले। अरे तो भैया कहबू हमका कहत यह। तो हमका, हम कहते भैया भगवती गाड़े वही ना, तो उनका हम ही बढ़निया है ना, उनका वो पेलान पेल है, वो भागी गए हैं। अब पहले सुन ले। हाँ। हमार कहा करे, अगर ये घर में रहे, तो हमार कहा करे के पड़े। एका भगवती सोहदा बाटेन ना। है? हाँ। आ, ई ही बैठे बैठे छाती मुँह रगड़त है, हाँ। डरत है। घर के सब गोहार मची है। तोरे भैया के ऐसी की तैसी। तो का रे? कैसा गोहार लगाए है तो? गोहार लगाए, तू घूमत गया ना। घूमत बाटे जौन आटे, एका जौन अपने तोहार बड़का भाई है ना, हाँ। एका भगाई दे, एका हियाँ से हटाई दे, नहीं तो हम एका हमरे जान ले फुटही आँखी में पीटे ना पड़ सके। आ एका पहली बात हम एक जुगाड़ बतावत है, तीन जने यहाँ तीन हिस्सा बाटे। हाँ। ना? हाँ। ऐसे करा, ओका मार के, मार के बहाई दे, और जौन आटे ओका मार के बहाई दे, नहीं तो तीन हिस्सा लागे, वो शायद दुइये हिस्सा हुई जाए, आधा आधा हुई जाए, ओका मार के बहाई दे, और नहीं तो अगर इस काम ना करबे ना, तो हम चली जाए, हम नैहरे अउबो ना करब, ओकरा पहली बात, सब जौन आटे ना, तब तोहार से दिमाग खुल जाए, जब बने के पेलबे, मजबे, धोबे, गोरू बछरू देखबे तो पता लागे। और ओकर भी परिवार नैहरे गया है कि वो है ना, यही काम बनाए लिया। करबे कि ना, नहीं तो तू अपने मर्जी के काम करबे, अपने मर्जी के काम करबे, अपने मर्जी के काम करबे। तू ये सामान भी आना, कहवा कर, कर, अरे, कर, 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 कर कि ना? अरे, टूट गए। कर कि ना? तोहरा खाती हमहू मारा गए, हमहू मारा गए, हमहू मारा गए। बस करा। अरे, इन्हन दोनों मिल के जल्दी मारत हैं। तोहरे जाति मारा गए। हम जौन कहा दे, ओका करबे कि ना, नाहीं तो अरे करब, करब। हाँ? करब। हाँ। जैसे तू सब कहबे, वैसे करब। हाँ। उनका जो ओका जानता है? हाँ। टाइम ना बा हमरे पास। अरे देखा भाई, ऐसा है कि हम मारब ना, हमार भाई हन बड़ा। हाँ, कहि लिया, कहि लिया, जौन कहा। और जौन है, ऐसा करा कि प्रदीप, हाँ। मारा गरियावा ना भाई, चला बोरम भर के बहाई दे कतौ। हाँ। हाँ, शेर बाघ खाई लेंगे उनका। चाहे जवन करा। हमहू चार लात खाई। पहले सुन ले। हमहू खात ही। तोहरे दाती खाई। सुन बे, हाँ। लिबिर लिबिर कहे रहबे। चाहे जवन हो, आज उनका हियाँ देखाए के ना चाहिए हमका बस। उनका चला भाई, ये जैसे कहा है वैसे करा। हाँ। चला भाई, जानता है। चला। बताए दे, बाकी सब काम करब तोहार सबे के। आज का तू न रहबो, तू हो रहबो। नाहीं, हम ओमे हिस्सेदार ना होबे, जौन बताए दे उहे करा। हाँ, भैया, हिस्सा ले लेबू, काबू दो। हिस्सा हम ना लेब, हिस्सा तोहरे दुनो जने बड़े परेशान है, दुनो जने। अच्छा, एक बात बताई भौजी, चला हुई जौन तू खड़ी रहू जौन आटे। हैं? ओकरे बाद उहाँ बतावत रहू कैसे अरे, इतना नाड़ी ना, यहाँ कैसे बांध छान जात, कैसे वो कहा जात है। आए हमका चूतिया बनवात है। जल्दी जल्दी कुछ भुलाई गए, पता लग चुका, गड़बड़ा गया। भुलाई जाबे तू, दुइने पेला जाबे, हम ना हुआ। ओका तोहार सब एक जिम्मेदारी आत है। ओ, हमसे अपने भाई को लइया ही बहा आई, ओकरे बाद तू अलग होई, तू एक किनारे हो जात यहाँ। तो का हमें हिस्सा हमका मिले, हिस्सा दुइनो भाई को ही लेगा। घरे में? जितना कही उतना करा, नाहीं तो फिर चली भैया, सब बस में बरोला। जौन मेहरारू खौगट आई गया है, ओकरे बस में हम दोनों बाटन। वो बोल ना सकत, कुछ कह ना सकत। हमारा परिवार गा है बे। ऐसा न करी, आज जाए लिया लाई, दूसरे भरोसे कई दिन काम चले। चार कवर देत ना, हजार बात सुनावत है। आराम कैली चाहिए। ऐसा है, मौका बढ़िया बा। रोवत। वो दबाए। अरे निकाल ला, गहरे नींद सोवत हाँ। ई का हो? ई का करता? उठो ना, आराम करा। ये का करता, आराम करावत हा? तो सही ना लगत है भैया, का करता है यार? कुछो ना, कुछो ना, आराम करवावत है। आराम करावे खातिर हम सब लइके आते हैं। उठाओ, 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 उठाओ। ई कौन आराम करावत? उठाओ, उठाओ, उठाओ। रुक जा, रुक जा। हाँ, डाल, डाल, ये में का करता हो? ई तोहका देखा। स्वर्ग देखाऊ। स्वर्ग देखाऊ बे? हाँ, इहम बैठा, इहम दूरबीन लागी है। अरे यार, तोहार सब जबरदस्ती ना ठीक हमका लागत है। उठाओ। कौन हो? उठाओ, उठाओ। का करता है? उठो ना, उठो ना भैया। ऊपर पहिया वो बड़कवा है। अरे भगवान रे, लागत है ई मेहरारू जौन बाटे, तो मेहरारू करावत है इनका सबका। बस, हे, उठाओ, ले चल, ला दे। हाँ, वो पकड़ा, वो पकड़ा, वो पकड़ा। रुक जा, खटिवा हटा दे। हाँ, खटिवा हटा दिया। क्यों देखता हूँ ना, आए ना। चलो, पकड़ा। अरे भैया, कहाँ ले जाता है यार? बहुत वजन। अरे। अरे, वजन तो है ही है, खात पियत रहे तो वजन है। अरे, ले चलते ही तोका झलना झुलावा है। वो सब मेहनरा मन से अधू है, उहे अपने नानी कहे में अरे धरा। बाटे। हे माई, का खाए भाई? हाँ। जौन जौन पसीना आएगा। हाँ। जौन जौन कहा दिया भाई, उहे करत हा तू सब। चलो उठाओ भाई, उठाओ, उठाओ, उठाओ। उठाओ। ऐसे रहे ना तो तुहो सबको बर्बाद कर चली जाए। आज हमरे साथे का किया है, ध्यान तोहरे सबके साथे होए, चिंता ना करा। है, धर, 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 धर। पटक दे मुड़वा उड़वा फूट के। अरे ठीक है, छोड़ द्या, ना तो इहे जौन हमरे साथे करता है ना, इहे तोहरे साथे होए। अरे। देख, बहुत जल्दी उठावा ना, कोई देख ले। अरे भैया। भैया, छोड़ द्या यार। अरे, अरे है। अब एक पैक रहा तू। एम रहबे यार। अरे ये जौन मेहरारू बा ना, वो तोहो सबका न होए। अरे जब ना होए तब देखा जाए। सरवा तो देखत है, एकदम पगलाइ गया है मेहरारू के चक्कर में। अरे हमार मेहरारू थोड़ी हो। अरे तू हो कम ना आया, तोहरे जब ससुआ करे ना, तो तुहूँ ऐसे एक एक जने के बोरा में भराए के बहवाए दे। हैं? जानता है? हाँ। चला, जब बहवावे तब देखा जाए। तुहूँ जौन कलुटऊ बाटे ना, तोहरे साथे ये होए। नहीं तो हमका जंगले में छोड़ देबा। हम तो कहते हैं मारिन डाए होते ऐसी अच्छा। अरे, मारब ना। जान ला। भाई है, हिक मारा, मारब ना। दो भाई है, जान ला, मर गया। जानता है? उठाओ भैया, उठाओ, उठाओ, जल्दी चल, बहाओ। अरे कहाँ है? 2 घंटा से हमका यही बोरवा में भरे हा, मर जाब कि बचब यार, तो सब का भा है? अरे मरबे ना, मरबे ना। चलान, हाँ। जानता है? इतना बड़ा जंगल है ये, हैं? बहुत भारी जंगल है। चल, चल। और यहीं लावा इनका छोड़ दीन जाए। भैया। अरे, बहाओ, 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 बहाओ। अरे, कसाई है या तो ना रे, इतना तेज बहाई दे। जानता है? हाँ? बहाई दे यार, तो आटे। हाँ? अरे राम रे। ससियो, ससियो फूले हैं, मर मुराई हैं, दोखो पाप लागे हो। तो? ऐसे करा, इनका खोल दीन जाए, जंगल बहुत बड़ा है, देखा था कितना बड़ा जंगल है। हाँ। आप ही जंगल में चाहे जहाँ चला जाइए, अपनों से भाग चले। सही है, नहीं, नहीं, खोल दे, सही है। हैं? अरे खोल दे भैया, खोल दे, हम खोल दे, बोरवा जिन ओसने चाह रहा। घरे ना आओ तू सब हिस्सा पूरा हाँ, लेकिन घरे जिन आया लौट के। हिस्सा पूरा खातिर करता है ना, हिस्सा पूरा हम ना ले, जा, जा। अच्छा, चला, खोल देता है, चला। ठीक है, खोल देते हैं। भाग ना यार। ए, खोल दे हो। मेहरा, मेहरा दुलम्मा हो गया है ना। खोल दे, खोल दे, खोल दे। मेहरा सब साथे में होए ना, तब पता लागे। ला, हथवा खोल दी, खोल दी, जा, चला जा। लेकिन घरे जिन आया ना, तो हमहू सबका अरे, ना आओ भैया, ना आओ घरे, तू सब जौन करता है ना, भगब्या, जानता है, जौन करता है, भगब्या तू सब। बोरा लेके ना चले, हाँ। बोरा ओरा यहीं बहाई द्या। हाँ? हाँ, भाग चल, भाग चल, तो देखत नाहीं ना, भाग चल। जा। सब दिन हो। अपनन खून के इतना ना विश्वास है। बतावा, वो दूसरे घरे के आए, रंडी सब कुछ होई गए, भाई भाई होई के ना हो, कहाँ खाली लालच है। ऐसे ऐसे कसाई भाई पड़ा, हाँ। पावे तो, वो तो कहत रही मार डावा। इतना तो अपन करतब दिखान कि मारे ना, ना, वो तो कहत रही मार डावा। जैसे कि ऐसे भोगत जाबा। तोहर सबके कीड़ा पड़ी, जानता है? चलता ही कतौ जंगले उंगले में। हेराई, उड़ के उड़ जाई है सुगनवा। ये तो बाटे का जंगल में? छोड़ के। अरे उड़ जाई है सुगनवा पिंजड़वा का छोड़ के। बहुत घना जंगल है, हमें कैसे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः। ये आवाज ही यार क्या होता है? ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः अरे, तो शिवाय, ओम नमः संत महात्मा हैं का? शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, साफ सफाई करे, यहीं रहबे। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। भजन सुनब, यहीं रहबे। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। बहुत हाँ, खुश हो गया है महाराज के ऊपर। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः। बाबा के साथे हम हो, अपन ही भजन करब। शिवाय, ओम नमः शिवाय, यहीं रहबे। शिवाय, ओम नमः। तब ये जंगल में रह सकत हैं, तो हमहू रह सकित हैं। शिवाय, ओम नमः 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 शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। अही हम अकेले ओम नमः शिवाय, कैसे दुई स्वर सुनाता है? ओम नमः शिवाय, जैसे दुई आदमी बोलत रहा है, का चक्कर है? हमार ध्यान ओम नमः शिवाय, ओम नमः टूटत है, का बात यह है? शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। अरे बच्चा। अरे महाराज। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। केस बच्चा, तू हियाँ जंगलवा में? अरे महाराज, कुछ जिन पूछा, हम जान ला घरे से बहिया उठाही, फेंक उठाही। अरे मारे सब ठीक है, लेकिन मारे हमार तपस्या भंग कइ दिया। देखा कितने दिन से तपस्या करते ही, महाराज, आपको जगाए ना है। इतना घास फूस सब जाम गए ही में। अरे साफ सफाई हम किए बढ़िया से। हाँ, वो तो साफ सूफ दिखात है, काम बहुत बढ़िया किया बच्चा। केस आपन विपत बतावा, बहुत परेशान लागत है। अरे महाराज, का बताई, घरे में जानता है, तीन भाई रहे। हाँ। और दुइ जने के शादी भय रही। अच्छा। एक जने जान लिया बेराड़ुए हैं। अच्छा। मतलब ना बियाह बा है। हाँ, तोहार भरे होए। अरे, हमसे जौन माझिर रहन। उनके भरे, तोहार भरे। हाँ, और हमारे परिवार चला गा मइके। अच्छा, ससुरारी चला गा तोहरे? हाँ। नैहरे गा, हाँ, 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 महाराज, हाँ। तो तोहरा कौन परेशानी आई? अरे, तो ये परेशानी है, वो जौन भैया है, हाँ। वो धन के लालच में, हाँ। वो तो कहा दोनों भाईवन के इतना मेढ़ दिहिस, हाँ। कि जात रहन मारे। अच्छा। ओका आज का सोचन कहन कि एका बोरा में भर के ले चली जंगल में बहाए दी, जानता है? हाँ। तो हमका महाराज हाथ गोड़ बांध के और जंगल में लायक बहाए देन। अब हम कौनी कौनी लायन है, इतनी दूर कम से कम एक दिन तो चलबे किहन लइके हमका, जानता है? ओहो, बतावा। कहो भाई, भाई, ई घोर कलयुग लाग गए बच्चा, कलयुग आई गया है, जान ले एकदम सीमा चरण पे है कलयुग। तबे भाई भाई के पूछत ना आया है। बतावा, का तोहार हिस्सा ना रहन है? अरे, तू आपन कमाही खात रहे, हमारा हिस्सा ज्यादा रहा है। कमाही जौन आटे तू आपन खात रहा, लेकिन इहे आटे वो मेहरारू का लागत है चोर छिनार रही, वही चक्कर में उन्होंने बर्बाद। हाँ, अभी देख हमरे सोच में यह होता है, कबो न कबो उन्हों सबका ले डूबे हो। भाई, ओकर नेचर गड़बड़ है, ओकर सहूर गलत है, तो जब शुरुआत ऐसे है, तो आखिरी कैसे होए? भाई भाई का लड़ाई, ओकरी बाद मारे के प्लान रहा ओकर। तो कहा जान ले, खून का कुछ असर होस है। हाँ, हाँ, हाँ। तो बच्चा जानता है? हाँ महाराज। चिंता ना करा, तू जान ले। चिंता हमरे लिए दुख का पहाड़ है यार महाराज। कुछ ना, बहुत अच्छी जगह है आई गया। हाँ। बहुत अच्छी जगह है, जान ले तोहरे दुख के निवारण ही है यार। तोहका राज भोग करे के है, तोहका ई परेशानी से मुक्ति मिल के जान ल्या। अरे तू उनसे सबसे दुखई भोग करता ही। अरे अब जौनी जगह पहुँचे है ना, हियाँ तुसे जाबे, तू राज करबे। अच्छा। तू जवन तोहका मार के बहियान है, हाँ। वो सब तोहसे खाले हो जइहें, गरीब हो जइहें। अब तू बहुत बढ़िया। अच्छा महाराज। कायदे से ऐशो आराम से जिंदगी तोहार बीते। राजा महाराजा की तरह, जानता है, तू राज भोग करबे। अच्छा, अच्छा। हमरे लगे उपाय होए, बताओ महाराज। उपाय, अब तू आइ गया, तो उपाय हमका बतावन के पड़े। एक से एक लालची आदमी हमरे लगे आएन। अच्छा। लेकिन हम आपन उनका कौनो उनका सुख सुविधा ना देहे। आ तोहार दुख सुन के नी हमार दिल एकदम पसीज गया है। अरे महाराज, कम से कम 2 महीना से हम आपके सेवा करते हैं, जानता है? जब तू चिंता फिकिर छोड़ दे, जान ले, चिंता से मुक्त हो गया है। धन का कोई लालच नहीं है, जानता है? अरे धन के लालच ना आया, तबे हम जान गए तो है, हम अपने अथा से का कहते हैं, तपस्या कीन, हमका भगवान ऐसा ऊ दे दे हैं शक्ति कि आदमी के अंदर का भाव हम पहचान लेत है। हाँ। तो तोहका हम एक चक्की हमरे पास ऐसे है, जादुई चक्की। अच्छा। ओका जवन तू मंगब्या, हाँ। जवन मंगब्या तवन तुरंत दे। लेकिन ओहमा यह एक्के ऊ है कि ओका रात में, हाँ। जैसे सब सोई जाए, केहू जान न पावे ओकर राज। अच्छा, अच्छा। उतने समय में तू आपन काम कर ले, जवन तू मंगबे तवन चक्की दे। ई चक्की देखत हा? हाँ महाराज, इहे है? हाँ, इहे चक्की आटे। चक्की महाराज। एका चक्की तो उठावा। उठा पाओ कि ना? उठ जाए। वैसे के उठाए ना सकत रहा, लेकिन अब तो तू सीधा स्वभाव का आदमी है, निश्छल है, एक मारा उठ गया और उठत ना केहू से। अच्छा महाराज, लग जाई फिर? हाँ, एका लग जा, पहले भाई लग जा, लग जाबे हबे, लेकिन पहले बताए दी ना, एका लग जाया, तो एका बढ़िया साफ सफाई करके धोए के बढ़िया से जहाँ धरा, हुआँ लीप के एकदम साफ सफाई करके हुआँ धई देहा। अच्छा। और ओकरे बाद एका चलाई देहा। पहले सुना हमार बात, हाँ, एका चलाई देहा, फिर जब चले ना, तो कहा कि चक्की, चक्की, जवन तोहका जरूरत रहे, एका हमका द्या। अच्छा। ई चक्की वो, जवन तू मंगबे, उहे चक्की दे। ठीक, ठीक, रुपया, पैसा, धन दौलत, खाए पिए के सुख सुविधा, अन्न जितना मंगबे, जवन अन्न मंगबे, दाल, गोहूँ, चाउर, चना, मटर, चाहे जवन मंगबे, कहे के मतलब हमरे जवन मंगबे, उहे दे, सब दे ही है। तो एका चक्की तो उठावा और जा, आपन जीवन खुशी से खुशी बितावा। अरे महाराज, आप मिल गए, जान ले, भगवान मिल गए। जा, तोहार कल्याण होए बच्चा, जा। ही बोरा में धइली महाराज। धइला, एके राज केहू के बतउबो जिन। ना, ना, केहू के ना बताओ। अगर एके राज केहू के बतउबे, तो एके शक्ति क्षीण होइ जाए, शक्ति एके खतम होइ जाए फिर। बतउबे ना करब। हाँ। करहु ना बताओ, मेहरारू लड़के से ना बताओ। हाँ, एका आपन जब तोहका जवन चीज कमी होए, ठीक है आपन प्रेम से कहा, आपन पूरा सुख सुविधा ही सो कहा, जा, तोहार कल्याण होए। जय महाराज। जा, जा, राज सब फिर नील होइ जाए। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम महात्मा मिल गए, इतना जान ला बुद्धि देहेन, इतना हमका सुविधा देहेन। अब चलते हैं, दिन में ना जाब, संझा के जाब, यहीं उन्होंने देख न पावे ना, फिर हमरे पीछे पड़ जाई। बहुत अच्छा किहेन, हमका लइ गएन जंगले में छोड़े, और जान महात्मा मिल गएन, इतना बड़ा सामान हमका दे देहेन कि अब उनका सबका देखिए तो हालत खराब हो घरे। जान ले, बहुत उपकार किहेन हमरे ऊपर, जान ले सब। ए भैया, ए। हैं? का बा? ए देख। अरे यार। ये चौंकत आ हो। अरे भैया। का सोच के छोड़ के आ रहा है? यार, इनका तो अपनों से जंगल में छोड़ के चला आ रहे। का लेहे हा? अरे, काहे के बताई तोहका? अच्छा, का वाला दे है? काहे के बताई यार? अब बता। 2 दिन बाद देखा, 2 दिन बाद। तू सब हमका जंगल में छोड़ के आ रहा, बाहर के यार माकर खाए लिए ना। 2 दिन बाद देखा, तोहार का सबका लिखाए लिए, जितना धरे है, खेत बारी सब तोहार सबका। सबका खुदे गुलाम बनाए दे। अपने चक्कर में आ, मेहरारू काहे में चलत रहा ना, बहुत अच्छा किया हमरे लिए। का वाला दे हम उड़ बहुत अच्छा किया हमरे लिए। ले गया, छोड़ गया जंगले में। तो ये छनिए बाटे ही धरत हैं चक्की में पानी। हाँ। का यार, तू सब अबे पीछे ना छोड़बिया का? अरे का बात हुआ, फोन के लेके चला आया, बतउबो तो। काहे के बताई, ना बताऊ। उतना बड़े जंगल में कैसे बच गया भैया तू? अरे, जब ऊपर वाले ना आए, समय पूरा कहे यहाँ, तो चाहे जितना करा, गांड पटक के भेज दिया, जानता है, कुछ न होए। का पता हमसे पहले तो ही सब जवैया हाथ हो। हैं? सोचे रहा कि यार माकर खा लेंगे। हटावा, हटावा, हमरे दुआरे से हटा। वो देख। हट गए भैया, हट गए। ई बतावा, अपनो से दिन का लइके जंगल में छोड़ दे। लइके बोरम भर के ई जौन आटा, ई कहाँ वाला लेके आए हैं ये ना? यही मारा कहत रहे, हाथ गोड़ ना खोला, कहे नहीं, खोल दे, खोल दे। अरे का जानत रहे, इनका कुछ मिल जाए, का जाने ले, का जवन जुगाड़ लगाए रहे, आए के हिस्सा बटाइन लेहन, फायदवे का भा, बेइज्जती ऊपर से भय। अरे का कहत हा? ज्यादा करबे तो सरपंच के लगे जाब, तो फैसला कराओ तो आ सकते गाड़िए पे। जौन सरपंच है ना, सीधा फांसी देतन, हैं? जेकर गलती पाई जी। आप पीछे पड़त गया ना, सरपंच के लगे जाब। छोड़ा इनके झंझट। हाँ। और जहाँ बाटे वहीं आपन पड़ा रहा। सही कहा था। हाँ, इनसे कौनो मतलब ही ना लगते जाए। हाँ। सही बात। चला। चला। बांटा पूत परोस बराबर। हाँ? भाई, एहन पट्टीदार होइ गए अब।